अरे, का हुआ है, रड़वा खिसिर खिसिर हंसत, तू कहत है मर गई, फोटोइया में काहे देखता है, फोटोइया में हंसत बे। अरे, तो हंसा नहीं देउ, फोटो में तो हंसबे करे, हमेशा हंसे ही। घर बनवाए दे तीन तल्ला, एक ही नाई बन पावा। दुनिया घर बनाए मनई मुँहे से फूंक दे, पूरा जाला ओला कुल उड़ जात है, लेकिन इनके घर में कहीं कुछ नाई साफ होत जल्दी। हमने कही हमें मनई लगवाए दे, तू चुप रहा, तू चुप रहा, एक दिन दिवाली रह गए तब हम साफ करवाए दे। लेकिन का साफ करही, अपुआ सोवे खलियन पर ही साफ करत ही, कुछ नाई। ई कुल दुनिया कबाड़ धरा बाटइ। बतावा का जनी कहिए करी, बाल कुल सरी जात बाटइ, कहे लइया बेच द्या रहा। ऐसे खुरखुंडी सहित, लेकिन इहउ ना बेच सकत हन। अरे, हमन के कागज पड़ा बाटइ, ना समझ में आवत बे। हैं? तो बहुत एहमा लिखा बा, एहमन फोटुआ छापा बा। ई तो फोटो एहमन ओनही के लागत बाटे फोटो वह। हाँ, हाँ। चंपिया प्यारी, तुम नमस्कार करता हूँ। आजकल हम नहीं आ पा रहे हैं, एका खातिर रिसियाओ जिन। लव लेटर हमका लागत बाटे, ई है का? यहाँ नहीं मिलेंगे, यहाँ सब मिलते हैं तो सबको खराब लगता है, हम वहाँ मिलेंगे। वहाँ, एकर मतलब, हाँ, आपका चेहरा बहुत अच्छा लगता है। आप जो लाली लिपस्टिक लगाती हैं, हाँ, आपको देख करके हमारा दिल जो है खुश हो जाता है। ऐसन बात बा, हमें मतलब अब पता चल गई। एकर मतलब उ दहिजरा के नाती ई ऐसी प्यार करत है। और दिवाली अगर न होत, आज ई पता न चली होत, हाँ? काहे के साफ करित, काहे के दिखात ई कुल, हाँ? आज पता चल कि कहो कितना दिन तबई कहत है, इतना कमैया हमरे घर में आवत कहाँ चली जात है, आवत चली जात कहाँ? लइके तो चंपा राड़ बैठा तहिन कुल। हाँ? चल तही अब्बे पूछी थे, चंपवा कहाँ का है, कहाँ ओकर घर है, कैसे तोसी ओसी ई लव लेटरवा है। चल तही आज पूछत ही। ओहो, आज साफ न करत होइत तो पता न चली होत। हाँ, जना लक्ष्मी माई हमरे ऊपर दाहिन होइ गइन। का कहा लव लेटर मिल गए। हाँ? हे, हे, उठा, हे, हे, उठता न, आज उठा जल्दी से, आज तोहार पोल खुल गई बे। कौन पोल रे? आज तोहार पोल खुल गई, उठा तो बताई, एहर आवा, एहर खड़ा हो, एहर, एहर। आज तोहार पोल खुल गई बे। काहे मारत है इतना? हाँ, मारत नहीं है, ये देखा। का हुआ? जवन का कहा थे तोहार, जवन अपने मौसी के, केहे है ई लव लेटरवा। अरे, फुआ का जानता है, जानता है, हम पढ़े ना, यही कवन है चंपवा रानी। फूफा के फोटो है, फुआ लिखे हैं, फुआ। हम उनकर ना है, तोहार फोटो है ई। अपन फोटो ये हमन डाल भेजे है, हमन लिखे है, देखा हम कितना निक लागत है। कहाँ पाऊ एकर? है, वही वो कुड़वा में पड़ा रहा तारा पे, उठा कनी। अरे, फालतू चीज है, कहाँ कोई घरे हो, हटावा का? जानता है, मतलब, हम पढ़े ना यही, हम पढ़े यही, चंपवा रानी कवन है? काहे तू साल भर एक दिन का बोधन साल भर एक दिन है, तो आज बहुत अच्छी दिन हो, जवन साल भर एक दिन आई गए। आज साल भर एक दिन ना आई हो, तो का हम साफ करी? घर दुआर साफ कर दो। घरे दुआरवा साफ करे, तब जा तोहार पोलिये खुल गई। इतना रुपया पैसा कहो कमाए कमाए तू चंपवा रानी के देत है। एमन का वह लिखा बा या चंपा प्यारी। ना पढ़बे, अब तोहार अखिया फूट गई, तोहका देखात ना आईने। का हुआ है? ये हमारे फोटो है। तोहार फोटो है या चंपवा के फोटो है लाग गए? अरे तो फुआ ही हो। फुआ नाहीं है, चंपवा है, चंपवा। अरे तोहार मौसी ना यही हम कहत ही। चंपवा है राड़ी। तब का भाई, कौन बतिया होइ एमे लिखे? कौन? फोटो से का मतलब बा? कौन बतिया एमा लिखे है कि चंपा प्यारी, मैं तुमसे प्यार करता हूँ, यहाँ नहीं मिलेंगे, वहाँ मिलेंगे। ए पर लिखा बा। ई बहुत पुरान है हो। हमका चौचाल जिन बतावा, हमका बहकावा जिन। हम अब ई जब आठवीं में पढ़त रहे तब के अरे, हम बहुत फोटो में देखे तो चिन्हात है, एकदम लड़के लागत हम है। कहा था, हम बहुत आगे बढ़ चुकी है, हम कुल पढ़ ले थे अब। अरे, तू तो पढ़ ही ले, तू पढ़े लिखे न होतो तो आज नौबत नहीं हाँ, देखा था ही, ये हमन तो रड़ाऊ मोटाए के चकरी भाई, यही रुपयुआ कमाइए देत है, कुल खात ही। तो मर गई बे। के मर गई? चंपवा। चुप रहा, मरी ना, मरी होत तू ओकर लव लेटर भेजता? अरे, बहुत पुरान है, जब आठवीं में पढ़त रहे तब कहा ही रे, मर गई चंपवा। कहाँ चंपवा बा, तबे तोसे बियाह के हम। तो वहीं कतौ परा रहा हो। अरे हे, देखा, एकई फोटोइया में हंसत बा। हंसे न पगली, क्या रो है ई? मर गई हो। ए, पागल। हम कहत है मर गई हो, तेरा राव हंसतीन। अरे तो फोटो तोहरे धरे है, तब तो में रोवत है। हाँ? हाँ? मर गई बू? और का? चुप रहा, झूठ बोलत है। अरे हम तोसे झूठ बोलत, तो कहाँ जाब साल भर एक दिन? कोई नहीं मरा, मरी नहीं। अरे मर गई ये। अरे का हुआ है रड़वा खिसिर खिसिर हंसत, तू कहत है मर गई, फोटोइया में कहाँ देखता है, फोटोइया में हंसत बे। अरे तो हंसा नहीं देव, फोटो में तो हंसबे करे, हमेशा हंसे ही। फोटो मतलब एक ना हंसे रहे तो वो हरदम हंसे रहे, वही में हंसते रहे। हाँ? अरे तोरे बिदाई के समय तोर माँ भी खूब हंसत रही। फोटोइया बा हमरे लगे, तो हमेशा हंसत आई वैसे। वो भी मर गई है। वो भी मर गई है। हाँ, मर तो गए रहे। तब दोनों जने हंसते ही है। तो ई चंपवा मर गई भी। तब का? के तोका बहकाए दे? हमार किरिया खा, हमारे मुड़े पगली, तोर किरिया अपन जिन ना, मुड़े फाथ धक किरिया खा। मुड़े फाथ ना धइ पाओ। तब हम ना मानब। अरे, अगर मुड़े फाथ धइ ये, और साई संजोग जिंदा होई तब? तो या भाई हमका चौचाल बतावत है, कहत है मर गई, कहत है जिंदा होई। नहीं, खियाल ना है, हमरे हाँ कहिए के बात है। तो हम कहत है देख, एकदम लड़की लागत है। अरे हम कहत है एकर रानी के हमका मोह जिन देखावा, हंसत बाटे फिर वो मान। अरे बगलिए फोटो में तो हम का करी, ओका हटाए दे। पता न कहाँ छुपाई गए होंगे। एहरिया तोहूँ खिसिया निपोरे है, देखत ही। तोहूँ घोषे हंसत रहा, फोटो ये लगाए है। अरे, जब मिले जाए, खिसिया निपुरिन जात रही। हाँ। जब से तई आई है, हम ही निपुरी गए ही एकदम मैं। एक बात सुन ले। अब ये कैसे धरे रहू अब? चंपा मर गई है? हाँ, चंपा मर गई है, उनका हम फेंक दे भाई। हम मानब ना, हमार किरिया खा। किरिया तोर खा ले, हाँ। अरे और का? तो जीवैया ना आई है अरे का? हम एक ही जाए मर गया भर में से। किरिया खा। तोर किरिया। तोर किरिया चंपा बाटी ना यहीं। चंपा ना यहीं? हाँ। चंपा मर गई यहीं? हाँ। तू अपने हाथे फूके रहे? हम काहे फूके? ये वो बिया का मन हो गया हो, फूक दे हो, ओकर मन से दू। फूक गई ही? हाँ। खूब जानत है, खूब देखे रहे? खूब तो ना हम देखे रहे, जब छोट रहे तब से देखत रहे, ओकरे बाद अरे हम कहत है अपने आँखी से देखे रहे न। अब का हम तोहका बताई, ना गया रहे ओइ समय, खाली ना रहे, तोसे बियाह होत रहा हमार, जब उ मरी है। हो, जैसे उनका ओसे बियाह होत रहा। अरे हमार ना, ओकर बियाह, हमार तोर बियाह होत रहा, ओकर तो मान लो भवे। के कहत है ओकर बियाह होत रहा? एकदम पगले, हम तोसी के, हमार तोर बियाह होत रहा। हमार तोर बियाह होत रहा? हाँ, हमरे तोर बियाह होत रहा। तो चंपवा रड़वा कहाँ से बिचवा में आई गई? चंपवा रड़वा, चंपवा आ जाए बिचवा में। ई दिवाली न होत काहे का आवत ही? हम कहत है यार, दिवाली न होत, आज अगर दिवाली आई होत, काहे के हम साफ करी, काहे के मिलतीन, काहे के तोहार पोलिये ही खुलत? अरे पोल ना खुली, कई साल मरे भे का, तो ई गलत फहमी में अब हम एका जात है प्रधान के लगे दिखाओ, अब हम मानब ना, कुछ ना। अरे, ना। सुन भाई, तू नहीं, नहीं, हम मानब ना, हम जा प्रधान के लगे दिखाओ, और पूरा गाँव दिखाओ, ई चंपवा से प्यार करत है। ये चुप रहो। ना, चुप रहो, कुछ ना। अरे, सुनो, छोड़, का कहे, बैठ, बैठ, बैठ। ये देखा, चंपवा से प्यार करत है। बैठ, हम तो बतावत है ना तो पूरा गाँव हल्ला कर दिए। बैठ, तो पहले बैठ। अरे, इहे करत करत तू फंसाई दे है। चुप, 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 बैठ, बैठ, बैठ। ना बैठब ना हम। अच्छा, ई पे बैठ, ए पे बैठ, ए पे बैठ। हम जात हई प्रधान के लगे, कहत हई। कहाँ पे फिर? हम जात प्रधान से बताओ। पहले बतिया सुन, एक फोटो, एक फाड़ दिही ले आगे। अरे तू, अरे पागल है, एक चार जने के दिखाओ, पूरा गाँव दिखाओ, पूरा राम पड़ोसी दिखाओ। कैसे दिखाऊबू? सारा दिन। कैसे दिखाऊबू? ए, ए, ले, दिखावा। ले का लखत है, हरिया ला देख ले। भाई जोड़ लिए, बहुत हरामी गाड़ी। तू फाड़ दिया है ना? हाँ, अब कौन सबूत दिखाओगे? तू फाड़ दे, हम जाते हैं, मुँह कटहल बता ना। अरे राम हो, ये दहिजरू नाती, अरे जान, अरे जान मार दे बे। हाँ, मारा, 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 मारा। ए, तोका फूँका है। चुप, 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 चुप। ए, तोका फूँका है। चुप, चुप। आ, तहीं प्रधान के लगे। आ, तहीं बतावा, तहीं।